भीख भर दे, पैसा दे, तू भी हरदम दे। का भाई तू करे? काटा तो जबान। चेला। हाँ बाबा। ई सरौतवा बहुत जाम चलता है। तेल दे दे। अरे तो हियाँ कवन तेल दीन जाए? तो का करी जाए, सड़ी आलू लाई डाल दी हमें। सड़ी आलू सही चले लागे? ग्रीस एकदम जान ला, फटाफट जान ला ऊपर नीचे होए। चुप रहत्या, कहाँ से लाया एका? तोरे माई दी नहीं। अरे तो यार, माई से का जरूरत रहा लावे के का? तो केकरे घरे जाई मांगे हमें का? अरे अपने झोलीवा में पड़ी रही सोए यार। हम ना ध्यान दी हैं। और एक बात यह है चेला। हाँ बाबा, बोला। ये ठंडी के मौसम में अगर ऐसन काम धंधा रहे तो होए बीती फिर। तो का कीन जाए? अरे कुछ यार कहानी रचा के जहिया सब आवे अपने हिया। बाबा, स्टोरी लगाए दे यही। स्टोरी? हाँ। कौने आईडी पे डाले है? बाबा कसाई। का कहा? ओ, बिल्कुल, बाबा सहाई। ठीक से नाम ले है। हो, ये वैसे नाम नहीं मिलत है, जुलत है। मिलत जुलत नहीं, दुई फूल लवांग धाई के चढ़ाऊ ना तो फिर अभुआबे ही। तुहिन के रेलब धाई फिर हम। फालतू के बकता ही नहीं, काम करा जल्दी जल्दी। हाँ, अगरबत्तियाँ हेरा, तू ले सा। हाँ, देवता हरन के दे सबका। अगरबत्तिया हो? यहीं का तो रखे रहे बाबा, क्या बा? आ तो हुआँ पिछवा रखे है। दुआरे सबको नजर रहत नहीं, बिना ना रखे। ला जल्दी जलावा। आई बाबा बालाजी। खुश रहा बच्चा, खुश रहा। बैठा, बैठा। तनिक देखता हमार दुनो परानी में जमत ना है। तीन फांसी के चेला। हाँ, हाँ। कैसे ना जमत बतावा? अरे संझवा पहुँचित घरा बहुत झगड़ा होत है यार। कहो चेला। हाँ बाबा। एका तो यार दूसरे विद्या देखे के पड़े। देखा, देखा, कैसे देखा, सब भला करा। जा रे टमाटर दियो। चटनी पीस के हरी धनिया के साथ तंदूरी रोटी लेके हाजिर हो जाए यहाँ। का वाई करता? आए, मनावत ही। अरे, तो इस तरह मनावा जात है? तो? अरे, हम दूसरे विद्या से देखे जात ही तो। अच्छा, देखा। अरे, टमाटर देवता देख के। का नाम है? अनुपम। अनुपम। यार, महाराज अनुपम के डील पे खास करके देख। बाबा। हाँ? कै ठी लेसी? अरे जवन लेसई खोई लेसा, बीच में बोल देता, कट जात सारी बात ही नहीं यार। यार, कौने गांव से आया है? गढ़िया के ऊपर घरा है। चेला? हाँ बाबा। यार मजाक तो ना करता है? नहीं, नहीं, बातें में दम है ओकरे। गढ़िया के ऊपर घरा है। ओए, तबे त कहत है। ई गाँव के नाम हम पूछत ही यार, बगैर गाँव से कैसे देख पावा जाए? डीस पता कर लेना, डीस अपने। अच्छा। नहीं का हम पता कर ली। नहीं, पता करा, पता करा तो हम सामने ही। अरे अनुपम के बतिया रे गौआ के नमवा के। ए, भैंसा है कुरवा गाँव है। अरे तनी धीरे बोल। आई है यार। जा रे भैंसा है के पुरवा के डीह महारजवा हो। ई बतावा हो। हाँ, बोला। दारू पिए था का? दारू ना पीत यार। झूठ बोलता है। ना बाबा, दारू ना पीत। यारे महाराज, अच्छा। चेला? हाँ बाबा। झूठ बोलता है यार। पियत है न? दारू पी के तो झगड़ा करत। वो तो अबहीं सामने आई है, तनी काटी तुम्हें बताई हम। काट, काट, जल्दी थामे ही हम। अरे अनुपम गर्भवतिया रे दिनवा में कहवा रहतन रे। इंग्लिश लेथन, इंग्लिश लेथन। बराबर पकड़ा चेला। इंग्लिश। तही मारा तू काल भैरव देखा तो। यारे भैरव भैया देखा तानी ए चेला। हाँ बाबा। ई इस तरह ना मानी। कैसे मानी है? ई एका तबीज बनाई दे के पड़े। तबीज? हाँ। चला ठीक है, इनका ये हरी बैठावत बताई। ओ कहती बैठा हो जा। अल्टी पल्टी मारा। जल्दी करा, नहीं थामे है बीमारी। कहाँ से देखी? अरे वही देखा, इनके बेदी जाए सीधा। अरे तोहका दरुइया तू छोड़ब्या कि नहीं, बतवा हमरा। तेरे की दारू छोड़बे कि नहीं बोलता है? छोड़ दे बाबा, छोड़ दे। छोड़ दे बोलत है। ठीक है, फिर जाए द्या। अरे ई कपुरवा जलउब्या? देवता कुछ खवाया नहीं, बस कामै लइ लिया फटाफट। कढ़ैया मेहरान रही ही। यार महाराज, आज के बाद हाँ, बराबर से इतनी जून के पूरा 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 साफ होइ जाए। ठीक है। बाबा फिर झगड़वा ना करिए हमसे। नाही, अब झगड़ा ना होए। अब झगड़ा ना होए, अब मार होए अगर अबकी पी के अउबे तो। चेला? हाँ बाबा। अरे, ये इस तरह बताउबे तो केहू अउबा ना करे। ठीक है, चला इनका जोड़ बताओ हिसाब उसाब। अरे जौन भव जोड़ ला यार। 501 होता है, एक छोड़ देते, 500 दे भैया जल्दी। और कुछ कम न होए बाबा? और का कम होए, महंगाई में देखा तो लवांग का अगरबत्ती इतना लेसत है तबो। ले, अब झगड़ा ना हो चाहे, तो गारंटी है। शौक के हुए झगड़ा होबे करे। चल दे बाबा फिर। जा। खुशी रह जा। चेला। हाँ बाबा। ऐसे यार तीन चार कस्टमर मिल जाए, बस काम होइ जाए संझवा का। हाँ, और का है? बाबा। हाँ चेला। कहाँ गाड़ी? हमारे ही कनवा में गाड़ दिया। दिमाग खराब है का तोहार? अरे अब वो कहा था कनवा में डाला। अरे हम मजाक करते ही। हम तोका मजाक करे वाली लागत है हम? अरे जान ला भाई, तू हमारा मजाक करइन वाली लागत है। चला है। कहाँ? यहाँ ही खोस दिया। जय राम बाबा। जय राम बच्चा। का भा, का समस्या तोहका आई गे? बाबा, 5 साल से गदेला ना आवता, तनी देखा, बहुत मुसीबत में है। अरे तोहरे? बाबा, इनका समझाए ले, हमरे कौन गदेला होए? अरे ठीक से चेला। बाबा का कौनो गलत बोले का हम? देखा, देखा तो तनी, हम तब तक जलाए दी। पता नहीं कौन चेला पाले हैं, उल्टा सीधा बोलत हैं। 5 साल से गदलवा हो, कहे नहीं हटबा तू लगातार रहेला बाहर रहत रहे का? हाँ, बाहर रहे थे हम तो। कितना दिन से? अरे हो ये 7 साल। बियाह कितना दिन में भय तोहार? बियाह होता है 6 साल है। जब तू 6 साल, 5 साल से शहरे में, गदेला कहाँ से होए बाबा? अब के बतावा इनका मूर्ख का? अरे घरा आवत रहे, छुट्टी होत रहा तो। नहीं देखा बाबा तो, लागत है कौनो पोतना बीमारी है तगड़ा। देखा, देखा, देखा। अरे तो देखे जात है तब बतावत है यार तू हमका। बाबा। हाँ। नींबुइया का काट दी, धइ लिया, दाल में खावा जाए गाड़ के। अरे रख खिले का चूसे। ठीक है, तोहरे बिना धइ देते हैं। ये ला, काट दे। कही। यार, ये उस्ताद खास कई के तनी के जून के। का नाम है? इनके प्रीति नाम। अच्छा, प्रीति। यार, ये महाराज प्रीति के डील पे देख के तनी जून के। अच्छा, बराबर से। कौने गांव से है भैया? ढेलहा। यारे ढेलहा के डीह महाराजवा हो, खास कई के प्रीति, हाँ, बराबर से काम करे, करे जरूर करे। चेला? हाँ बाबा। सहीन में कहा उहे बीमरिया है पोतना। है? हाँ। तो ठीक है, ओका देखा, सिद्ध करा फिर। अरे सिद्ध है, ओका देख कई तरफ यस काट तो। अरे महाराज, तोका दीन हम तीन फूल लवंगिया हो ना। अरे पोतना बीमरिया से कब ठिकवा रे, राती 12 बजवा रे, दूनौ परनिया सेवरिया में बैठ। का बाबा? पूरी बात नहीं ओपन कीन जा। सेवारी में बैठ बाबा, हियाँ चटनी खाए के है। अच्छा तो फिर लगा रहा, लगा रहा। चटनिया रे पीस पीस खावई दूनौ परनिया रे ना तबई बीमरिया हो। बाबा रे हाथ दे तो। तबई बीमरिया ई जई के ठीक होए ना। बाबा देखा काल भैरव उआर झावत है बस रास्ता में। काल भैरव के मारा गोली। ई बताओ तो नाक कैसे पोंछे हमरे हाथे? हाँ, हाँ, ऐसे कही तो। दिमाग सही से करे रहे। तो का करी, उ कटत ना रही तो। हाँ, इस तरह करे से कट जाए। एकदम सही हो गया, हुआ झावत है, सही कह देबा तू अब। यारे महाराज, तनी के जून के तीन तिर बाचा है, प्याज, मिर्चा और भाटा सस्ता है। तीनों मिला के चोखा बनाए के एकदम बढ़िया भंडारा कई दीन जाई। लाई ले, तुहिन कई ले सब, कई ले। अच्छा, ले करा। अरे महाराज, हाँ, बराबर से काम करी। पानी में गए का बाबा? किथा बिना? हिचकी आवत है जो। अरे हिचकी ना आऊ, सवारी पे है। अच्छा ले चला करा। बरा काटे जल्दी। महाराज, हाँ, बात के अपने एकदम पक्का, पक्का है, पक्का है रे। होइ गया हो इनके काम। होइ गया? हाँ। ठीक होइ जइहैं बाबा एकदम? अबे कहाँ होइ जइहैं, अबे तो बहुत कुछ करे के है, ठीक होइ गया है, बीमारी हट गया है। अबहीं मौके पे हटावा का है अबे। तो करा बाबा सब ओकर हटे हमेशा खातिर की। ई बतावा। हाँ। वही हिसाब से देखी ताकि मतलब का चाहत है, बेटवा हो बिटिया, पहले बताओ, हिसाब से मंत्र पढ़ी हम। अरे हो कुछ हो, चाहे बेटवा हो चाहे बिटिया। ना है देखा, अगर जो है लक्ष्मी चाहत है तो हमें भैया देखा पैसा ज्यादा लागे। अरे स्टोरी लगाए रहे, पैसे एको ना लागे, वह देख के तो आए ही। अरे यार पैसवा यार हियाँ लागत है, सिर्फ देखे के ना लागत है। सामान फ्री में बा बस। चला ठीक है, पैसा देब जौन कहबे। तो कौन मंत्र पढ़ी बतावा, बेटवा वाला कि बिटिया वाला? बेटवे वाला पढ़ा। का बाबा? अरे नास्तिक, कहा तही हम कि जवन भी होए, कुछ भी करा, लड़का चाहे बेटवा हो चाहे बिटिया। हाँ बाबा, और का? चला ठीक है। नाम तोहार का है? समोखन। समोखन, बाबा समोखन नाम से देखा, अब बेटवा के पद खाली है, वही देखा, बेटवा के पद आवे जल्दी। अरे थमा रहा, बीमारी भागत या, पहले ठेल के का आवे दे हमका। ठीक है। कौने दिशा मा लइके चल्या भैरो भैया हो, बीमरिया का ठेला वही नरवई में ना। दाहिना हाथ रखा यहाँ कोठा में। जल्दी करा, जल्दी करा, बीमारी तो ठेल दी नहीं हम, चेला। हाँ बाबा, देखा। और इनके फटाक से जबान काटा। कहाँ से काटी, के खाली है शायद भैरव बाबा? अरे वही ओसी काटा थनवा से। चला ठीक है। जल्दी बेटवा कई पद खाली कई के तू भेजाएंगे लगवाई हो ना। बराबर से। आवत है। चेला। हाँ बाबा। काम तो होइ जाए इनके से। बाबा, ला कपूर, लवांग, अगरबत्ती बुतत क्या है? अरे तो बुतत यह जलावा। ठीक है। चला ठीक है। केथा बिना हथवा धराया? ये नहीं कहन हमका बेटवा चाही। कहो। हाँ बाबा। अच्छा चला हाथ पीछे करा। हाँ? दुहाई उस्ताद, बराबर से काट दे, एकदम से जबान खाली न जाए चाहिए। का हो? हाँ बाबा। का बा यार, तुसे करे आए? का बा? ये हथवा का करे पीछे करे यार? ए बाबा, तू ही तो कहा कि हाथ पीछे करा। अरे उनका हाथ है, हमस कहे पीछे करे क्या? ना तो है भला करे, हमका कहा है। का जी बाबा? का? तोहरे बवासीर भा का, तब एने से उठत बैठत रहा तू। बाबस मजाक? अरे ता पिछोड़ा चटाई पड़ते ना, ना देखा तही गोड़े पे बैठा है। अब हाँ एक ही मारा बहन ने सारा गावती बिलाई ये नास होइए कि बाबस पंगा जिन ले है। अरे शांत रहा चेला, शांत रहा। साहब, हमका जबान काटे में देर ना लागे। के का इनके जबान काट देबे? हाँ। क्यों मारा यार, दोबारा उबो न करिए। बाबा देखा। देख तो दी नहीं। सब ठीक होइए बाबा? सब ठीक होइ गया है, लेकिन एक दवाई तोहका करे के पड़े। कौन दवाई बाबा, बताओ? चिचिड़ा जाना था, चिचिड़ा। हाँ, जानी थी। ओका खोद ले है। हाँ। बढ़िया से रगड़ी के। माथे पर रगड़ गया ना बाबा? ना है पीछे। क्यों मारा यार, सिली पर रगड़े क्या है? अच्छा बाबा, तो वो पिए क्या है फिर? पिए के ना है ना, जब तोहका इतना ही पता है, का करे हमरे लगे आया? बतावा बाबा फिर। बढ़िया हाथे के तारू में, गोड़े के तारू में लगाए दे। अपने? अपने ना यार, अपने मालकिन के। अच्छा बाबा, ठीक है। हाँ, तो चेला, हाँ। हिसाब पाती जोड़ ला बराबर से। हिसाब जोड़ लेता ही। हाँ। 520 रुपया होत गया तो है। 520? हाँ। बाबा, ज्यादा लेता, कुछ कम करा ना। का कम करी, इतना देखत है यार, देखे ताके का ई सब सिस्टम करे ही, तो देखे भी नहीं करे ही। अरे का करे, एका जोड़ देगा, फ्री के है, स्टोरी लगाए रहे ना। अरे यार, तबो भैया देखत है बीमारी का रही, कहाँ कहाँ तक सिद्ध करे ही। अब कौनो दिक्कत नहीं ना? कौनो दिक्कत कौनो नहीं ना। दिक्कत नाई बा, एका लेहे जा, चोखा बनाए खवाए दे। ले के धइ ले। अब 9 महीना बाद बेटवा होई। जैसे बाबा न भले भई तब? ना भले भई तो बाबा खुद अइहैं दौड़ के यार। चेला यार, तू यार इस तरह काम करबे तो यार मारा जावा जाए। अरे देखा कहा तही, देखा है। अच्छा। ले बाबा, चलत ही बाबा। चला, चला, खुश रहा। बाबा। हाँ चेला। एक ही फोन आ रहा है, तो बहनों भुलाई के बताओ के देख लेते हैं। कौन फोन? अरे ही सुल्तानपुर पैती से। सुल्तानपुर के आटा? हाँ, हाँ। आए तो देख ही ले होत्या। अरे बाबा, अबे आप देखें, हम उतना ना देख पाइत, ना काट ना पाइत हम। अरे देखा, जहाँ गड़बड़ाए हम तो वही यार। हाँ, सुल्तानपुर डिहवा के अब महारानिया सरकइला त खटिया बलम जड़ लागे। अरे चुप रहत्या यार। का बा बाबा? कवन आटा ई पचरा तू गावत हा? इहे मंगता है डीह पे। डीह से नहीं, देवी मनावत हा कि मेहरारू? का करी? अरे दूसरे ओथस काटा यार। चलो ठीक है। भीगे मोर दे, पैसा दे, तू भी हरदम दे। का भाई तू करे यार? काटा तो ही जबान। ऐसे काटी जात है? तो कैसे काटी? दिमाग लगाई काटा ढंग से। चलो ठीक है। अरे गोरा बदन पे यार कुर्ती कसी कसी हम तो। तू ओझाई कल से बंद कर दे। बाबा बहे रेला मनई बन जाबे, हम बता देते हैं, समझे कि नहीं? का रेलबे यार, तोका पचरा सिखाए है, तू गौनई गावत हा। यही से हटबे करे, उ दूसर बीमारी है, लपटेकी वाला, यही तो हटे। ला, ले हटावा, फिर हमहिन छोड़ देत ही एकदम से। चला ठीक है, बाद में देखा जाए। बटोरा सब लाई चला, काम आज भरे खोई गया। और हम तो कुछ जाना ना जाए तो जान ला फर्जी बैठ कमात ही। अरे तो कमाए से मतलब है यार, दुनिया के यार ऐसे काम निपटाए दीन जाए। बाबा। हाँ। एक टमटरो ले चली तो माइक दे दी। का करे बिना? चोखा बने खा लेई हैं। अरे यार, तोहार दिमाग खराब है, रख ब्या हुआ, वो देवता है ना पैसे का। चल अब।